ए नहीं कहेन, कहेन चला इब चढ़ी देख ली, हमरे दादा कहाँ लइ गए हैं भैंसिया। इनके तो कह दे। कहे नाहीं? हम कहाँ कहे? अपने कहे कि चला कटहर खवाई, बहुत मीठ लागत है हमके। कहत ही हो? हाँ। कटहर चोरी करबे? हाँ, खाए क्या यार, भूख लगी है। बड़ा मस्त कटहर है, अगर एक दाँय खा लेबे, जिंदगी में उस तरह कटहर कबो देखे न होबे आँखी। मीठ होत है? मीठ का तू भाई साहब, एक दाँय जवन कोवा होत भाई साहब, जैसे 16 साल कुंवारी लड़की, ऐसे कोवा एक होत भाई साहब, कटहरे के। हैं? लेकिन पाक रहे, चिल्लाया जिन, धीरे से बताया। ठीक है, चला चढ़ के जल्दी चला, टोइया इनके लिए हो जाए, नहीं आ जइहैं ना तो फिर हुलाई होइ जाए हमारे तो है। लेकिन ये चप्पलवा का कीन जाए? चप्पलवा लुकाई देगा तो। चप्पलवा एक काम करा, चप्पलवा हे और फेंक दे ताकि जान न पावे। ते दूरी फेंका करा यार। अरे यार, अटक गमा चप्पलवा। तू हूँ यार, पता ना है। अब का होए? चला बाद में उतारा जाए, अटक गा। चला पहले चढ़ा जल्दी। धक्का लगा बे। चल बे, चल, कितना खाए है बे? रुक बे। ऊंचा हमहू का। ये तो यार कच्चा निकली है सारी तो। ये ला। चला तो आ जाए। पता ना कब पाके सारी। और चला हेरा जाए ना, टोइयावा जाए। चला, चला जल्दी बस, चार पाँच ही हेवा ऊपर आ, टोइया ला घचाक से जल्दी चला, नहीं आई है तो फिर हुलाई होइ जाए, जाने रहा फिर। आगे आगे तू चला, ताकि हम कूद भागे होशियार रहे, ताकि एक जने बचा रहा है। चक्कर में है का हमको? नहीं, नहीं यार। टो, पहले टोबिया। हैं? अरे यार, ऊपर आवा, चार पाँच ही है यार। वो बहुत ऊंचे है बे। ओ डारी पे चलो, डारी पे, ओ डारी पे। ऐसे एक काम करा पहले तू, तू ए पर टोवा, हम ओ पर टोई। हाँ, चल। ठीक है? ओ यार, बनरवा ऐसे कहाँ जाए, हुआँ बैठ गया यार तू। कटहर कहे टोइया बे, रुका रहा जल्दी से यार, तू सब यार टोइया बे नहीं। पाक है। पाक है, कोनो कटहर महकत है। इसको पाक है बे। रुका रहा पहले। इसको पक्का मिला बे। रुका रहो बे। यार कटहरवा एको नहीं पाक है यार। अरे है बस, अरे कम ढेर है। पाक है बे, एक ही पाक है, पाक है। चुप रहा ना, ये कटहरो भाई मारा। का भा, का भा? आवत है बा। अरे यार। कवन है कटहरो टोइयावा तहाँ, कवन है रे? नीचे उतर पहिले। का बाटे, वहीं बैठ के हम सब छहात ही। तो वो छाहा खातिर ऊपर मिला है, नीचे ना छाहा सकत रहे। बहुत तगड़े घाम लागत रहा, हम सब यहीं बैठ गए हैं। पहले नीचे उतर, बताए दो, नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर। आवत है यार, ओकरा धो जिन मारा, नहीं लाग हो गए, बतावत आवत है हम सब। उतर बे। तो का लुआ कहे, ओपे चला, जौन डार ना रहा, ओपे चला गया कटहर, ओपे कौन कटहर है, जौन ओपे चला गया तू? छहात है, हियाँ बैठ के। कैसे न उतरी यार? उतर ना पाते यार। चढ़े जानी तो उतरना ना जानी यार। उतरो ना। अरे राम हो। का करते तोने ना ऊपर चढ़ के, हैं? या नहीं कहेन, कहेन चला इप चढ़ देख ली, हमरे दादा कहाँ लइ गए हैं भैंसिया, इनके हम कब कहे बे? कहे ना? हम कहाँ कहे? अपने कहे कि चला कटहर खवाई, बहुत मीठ लागत हो हमके। पगलान है का तू? अपने लिया के आया हियाँ, वो कहानी बतावता तू ढेर हमका। नहीं। अपने कहे कि पांड़े कटहर खाबे, हम कहे हाँ चलत, कहे चला, हमक बहुत मीठ होत है। तू तो यार पांड़े सही सही, तू तो यार ओथा में लोहाइनी में ओथा में रहते, का कहे, किसन कहावत कही है, वही में तो हो। अपने फंसा दे अब हमका। बता, बता। अपने कहे चला कटहर तू तो कहे हम अपने दादा के हेरे चलता ही। झूठ बोलता है तू। झूठ ना कहबे, सब बोलता ही यार तू। हाँ, अपने कहे चला तो कटहर खवाई, अब फंस गए तो हमार नाम लगाओ, तो हाँ, नहीं कहे नहीं। दोनों जने ज्यादा गच्चर गच्चर जिन करा, बताई देते हो। नीचे उतर, पहले बताई। नीचे उतर। ना, नीचे ना, नहीं मारबे तू, हम सब नीचे ना उतरब। हम ना उतरब। पहले से जौन कहा दे नीचे उतर, बतावत है तोका। ना उतरब, यहीं बैठे रहता है, तू मारबे हमका सबका। आए हैं ये भैंस देखे, तार सब शकले देख के जनात रहा चोर है। चोर ना, हम सब बताओ ईमान, हम सब बहुत बढ़िया मनई यही। कटहर के मुसर एस मुँह लइके। पहले नीचे उतरा। उतरा, उतरा, पार कर लेते। हाँ, हमन के मरवाया। नीचे उतर, सुनात ना ने का भाई? अच्छा, अरे, उतरा उतरा ही ना, पहले उतरा जल्दी। नीचे उतर, बताई तोका, ये कटहर तोड़े आए हैं। उतरा, अगर नेक मारिए तो हम उतरिए, अगर बेकार मारिए तो हम ही चढ़ा रहब, हम ना उतरब। भैंस देखे आए हैं, ये बता, बता, झूठ बोलत हैं। भैंस वहीं के इधर लगे हैं, वहाँ देखत रहे सही सही। भैंस नहीं बतावता, झूठ बोलता है। हियाँ आवा, बताई तोका, हियाँ आवा, तू हूँ उतरा। पहले इनका मारा, अगर मरबे ना। तू कटहर तोड़े आए हैं, कटहर। नीचे उतर, नीचे उतर। कहाँ भागत आ? नीचे उतर। कहाँ जात है? पहले नीचे उतर, कहा था इन्हें। सुनात नाहीं ने तोका? उतर जल्दी, उतर। करे, ओके कहे ना उतरे, क्यों उतर रहा है? मारा था, बता था, वो कि इतना ऊंच क्या है, कितना नजदीक रहे, नहीं, एक ही आवत रहे। तो का करे रे, कटहरवा तोड़े थे? के? तहिन। ज्यादा ना मारा, समझे ना? काहे का? काहे का? का बाटे? कटहर तोड़बू तू? कटहर के तोड़ता है? तब का करे ऊपर चढ़ा रहा तू? उनके दादा करे हेरे, भैंस ले गया है। दादा माई दोनों ये झूठ बोलत है। बोलावा। केका बोलाई हम? वो नहीं क्या है? आए हैं यहाँ कटहर तोड़े। उनके दादा नान के यहाँ का थे, भैंस चरा जाने मेड़े किनारो ना बैठे रहते, ना देखा देन, वही हम सब पेड़ों पे चढ़ के देखत रहे, कहाँ उनके दादा। एगा सब कटहर गिने रहेगा, एक कटहर कम भय ना, बहुत मारा बता दे तोका दोनों जने का। गिने रहे, वह कमवा तोरे घरे वाले हमका दे हैं, ये गिने भी नहीं का होती। तोहका तो हम चिंता ना ने कैसे हमरे घरे वाले भेजे हैं, कहाँ बात है घर? हमका ना, अरे हम आ रहे हैं हुआँ तोरे घर, मतलब बेरन उचारे आ रहे हैं, बेरन धान लगावे बिना, तो तोरे कानी के हम आए कहीं जा कटहर भैया हमार गिन देता, हमारे गिनवैया नहीं ने क्यों? झूठ जिन बोला, तोहका तो हम कबो देखे ना ने आरी बगल हियाँ का तो। उनका ना चिंता का थी। हम उनका का जानी किया? वो भगेलू के बेटवा है न वही। आ तू? हम राम अवतार। तोहार नाम है? नहीं, दादा के हमरे। ऐसे बताओ जैसे तोहरे नाम हो राम अवतार। सीना टाइट करे। चला यहाँ से निकरा भागा, आज बाद हम दिखाई जिन पड़े। जात ही। आए रहनी है कटहर तोड़े। निकल ले, बताए देत ही अब। ओ जौन कटहरवा के तोड़ा करा कहाँ बा? यहीं मुने रही। कहाँ? ये बा, मिल गए। चला लेके। यार, हियाँ खुआउला का ऊपर से? उ हटा ढिपुनी। रुक जा, के फोन आवत है। हाँ बे, कहाँ, का भा? अरे, हम सब कटहर यार चोरा के तोड़ के लौटा ही। का करे बतावत है? अरे, पूछा था कहाँ बाटे तो का करी? चोरा के तोरे है, बतावे चला है बड़का। अरे, दोस्ती में सबको सही बोले के कसम ना खाओगा है। हाँ, कसम खाया भाई, जाके बता दिए, पता लागे। चला।